जब भी पति पत्नी में झगड़ा होत है ना, लड़ाई झगड़ा जब भी होए, तो घर में दूनों जने एक चीज सोचिहैं। पत्नी तो लइके बैठ जइहैं सिले बिने कि जौने हमका खूब टाइम लागे और कौनो हम काम न करी, तो कौनो कामे के बहाना ये हमसे बोले। और मन मन में कहे जइहैं, "अच्छा है, हम इनसे बात करे ना जाबे, खुदे गर्जी अटके, खुदे अइहैं हमका टोकिहैं, खुदे हमसे कुछ न कुछ मंगिहैं। आज हम सिलतिन रहब, सिलतिन रहब, बिनतिन रहब।" और पति देव कुछु न पइहैं, एक स्क्रू ड्राइवर लइ लिहैं, पेचकस पिलास, कुछु पेच वेच कसै लगिहैं और बनाए जइहैं। अब मन मन मा सोचत रहिहैं, "अच्छा है, ई हमसे बात न करे।" कुछ दिन, कुछ घंटा, कुछ मिनट, कुछ पल घर मा शांति तो बनी रहे।